देख, रोज रोज एक नया नया ब्रांड पियत रहत। तू साले कौनो काम के नाहीं, घर में बैठी रहा। फिर तोहरे सनक सवार भा, देख ले हैं इनका। देख लीन का, अब कितना कमात हो सोचा, रोज नया नया ठंडा पियत, आज स्ट्रिंग, कबो ठंडा, कबो कांच वाला, कबो ओठा वाला। और तू कौनो काम के नाहीं सिखावे नहीं के। अरे यार भैया, का मारत है, एमा मारे वाली कौन बात है यार? अरे इनके रुपया है पियत, हमरे ना बना पियब। हाँ तो तू कमाना, कुछ देख के सीखा। अरे केहू है भैया? अरे तोरे घर भिखारी आया भैया, भीख उख लावा कुछ दे दे, पुण्य होए। को तू भिखारी है? हाँ भैया, कतहूँ शक है का? कपड़ा फाटा है और झोला ले कबाड़ बिने ही, कबाड़िन तो वही। लेकिन यार, कपड़ा तो फाटा है, ठंडा पियत है 30 वाला, वो कैन वाला। भैया, धंधा हो जाता, पी लेइत है। फिर जनाती कुछ देखत, हाँ? आई देखत तो है, दुआरे भिखारी आए बाटे, भीख देखत आवा। भिखिया ना कहत ही, 30 वाला ठंडा पिया था, 30 वाला। और तू साले कब हमका 5 रुपये की बीड़ी खरीद के ना लाके दे बाटू। अरे अपनो ऐसा बोलत है जैसे तू जौन है मार लड़ी ठेल देवा, सब बनवा चुनवा के धई देवा। मतलब तू हमसे जवान लड़ाबू, हैं? जवान लड़ाबू, हैं? जवान लड़ाबू? अरे यार भैया, तू एकदम सही बताई, पूर पागल है यहाँ। भाई, हम पागल है ही? ए और का यार? ए भैया, टाइम ना पास करा, टाइम ना आया, अभी धंधा, अभी आगे जाए क्या है हमका, लावा दे कुछ हम जाई, है ना? तू चुप मार के बैठे रहा, बता देते। तू भिखारी भिखारी कहे मार जात है, मारे पीटे लागत है। जानता केहू दे देवे का तो मांगे हुए, ठंडवे पिए बिना का। ए भाई, ए, इतना बनाई है समझा, बिना ऊ मांग के हम पीत ना समझा, एक खरीदे है। अरे देखा चला। तो पहले स्टिंग यहाँ है। और दिखाई, और तो रे आया, का देखबे? अरे हमका ना बतावा, सब पी पी बाहर आतन, जा जा उठा लेते, बना है बड़का बाबू। पी पी उठा लेती। ये तो अगर ओरिजिनल लगती है बा, अपने पैसे का है। चले तू तो इतना ना कमात किया जितना वो कमाता है। एक बात बताई, अब ढेर के बोले जिन, बता देता ही। भाई, मार मुंह ना टूट जाता है भाई, मार बता देता ही। ए भैया। पहले कुछ सीखा देख के। 30 रुपये वाला ठंडा पियत बा वो। और तू? नहीं तो हम जो ना चला ले, जो ना बोरा चला जाए भीख मांगे नहीं सतवा। और जाते नहीं। भैया, वो कुछ तो करे। अबे खाली ना आए, पर एको जानता, आवे के ना आए भाई लाइन में। और कौन लाइन ढूंढ ले भैया, कुछ लावत दे। अरे यार भैया, जा तू, हमरे लगे कुछ ना, ठीक है ना? दसो बीस ना आया है? ना आया भाई। जा, इनके देखे के बाद तू मरचा लाग गए हो, 30 वाला ठंडा पिए था तू। तू तो साले 10 रुपये के जानता, छोटको ना ला पाबू। ले भैया, ले ले, पी रहा तू। अरे कमा धमा नहीं है, मुँह चलाओ क्या? चलो ठीक है, जात ही। देख देख सब पता नहीं कहाँ जरे लागा हमका। देखत क्या? देखत क्या? क्या बोल क्यों हो? का हम जरत ही? हैं? अरे जरत है ये है, उसे तो बकता ये है। ई नहीं कि जो नाटे 10 5 दे खटाई दुआरे से। हाँ, 10 5 दे दी, यहाँ ऊपरे रखी बा जब हमने। कहो। कमा के हमका दे बाटू ने। मतलब एस कंगाल हो गया, तोहरे लगे दसो 5 रुपये ना बची है अब। कमा के देत क्या है? अरे हमइन कमा तो घरे खर्चो चले अब लागत है। तो? तब, तब काई के? चलता था आज क्या? कहो भैया, ए मालिक, अरे मालकिन, अरे केहू है? सब कहानी का करे लागा। ए, के हो, का बा? भैया, कुछ दे देते खाए बिना। पहले ही बतावा। का भैया? तू भिखारी है? हाँ मालिक, अही तो। यार, तोका देख के तो ना लागत है भिखारी है, सिर्फ ये कपड़े फाट है, चेहरा पे तोरे चमक ही है एकदम। भैया, अब 1 रुपया के शैम्पू मिलत है, वही से नहाइत है। अच्छा। हाँ। ई बताओ, कब से भीख मांगत है? भैया, 4-5 साल होइ गया। 4-5 साल? हाँ। तोहार उमर कितना है? हमार उमर या है भैया, 18 साल। 18 साल? हाँ। कितना पढ़े है? भैया, आठवाँ फेल है। और तोहरे मम्मी पापा? घरे यहाँ भैया, चल ना पउते न केउ। अच्छा। हाँ। का भैया, काहे में इतना पूछत हा? भीख दे दे, कुछ खाए पी ली, अपने माई बाप को कुछ ले जाई भैया। अरे यार, हम कहते तोहरे मम्मी पापा ना चल पउते, तू तो चल लेत है, तो वो कमाए के चाही। भैया, लेकिन अब का करी, कतहूँ नौकरी सौकरी ना पाई ना, अब पढ़े लिखे हुए तो पाई जाई। तू यार झूठ तो ना बोलत है? ना भैया, झूठ ना बोलते मालिक। नहीं तो आजकल ऐसे चोरउ आवत है, पहले ऐसे पूछिए घरे में के के है, के नहीं है, फिर बाद रात में ये चोरी के लेइहैं। मालिक, लेकिन हम कहाँ पूछते ही, पूछत तो आप हाँ, लेकिन एका मतलब आप चोरी करिए फिर। कौन हम चोरी करब यार? तो हमारी डिटेल तो आप लेत हा भाई ना। का चाही? भैया, कुछ जौन होए, 100, 50, 10, 20 दे दे भैया। पैसा लेते हो? हाँ, दे दे भैया, अब का करी भैया, खर्चा बर्चा भी ना चाही भैया कुछ। रुका रहा, लावत है। हाँ भैया। हाँ, ले। अरे भैया, भगवान तोहार भला करे भैया। जय हो मालिक की। अरे, तू पहले आपे भला कराए ले, समझे? फटी फटी एकदम पहने हैं। अच्छा, ठीक है भैया। कहते भैया? हाँ। चावल ओवल मिल जाए का? अरे यार, 50 रुपये दीन, अब तो वो चावल दी, एक चीज मांगे होते फिर ना। भैया, ये तो होइए तेल साबुन बिना अब, लेकिन कुछ खाए बिना दे दे मालिक। अरे यार, सब रुका रहा, लावत है। हाँ मालिक। खाना ले। मालिक। का? ई चौरवा से कोटक लागत है, बासमती उसमती ना आया कोनो, एकदम अच्छा वाला लाके दे देते। एमू सुना भाई, तोका मार भगाए दे, हम बता देते, भले भिखारी है तू। तोका बासमती चावल दी हमार, यार, तो वो चाहे कोटक दी, जथक दी, तो तोका लेस मतलब है ना? भैया, स्वाद ना रहत ना एहन चौलवा में। हाँ, तो रहे दे लेके, जा, चला जा, ना दे। हाँ, यहाँ नीक चावल ले। अरे भैया, नमस्ते भैया। को आज फिन का रहा है हम तो? भैया, जात रहे हैं कहीं, जौन सोचे जौन कल उधरवा करे रहा, ओकर ले चली यार। ए चुनरवा, चुनरवा। जल्दी मंगाया भैया थोड़ा। का बात है? हियाँ पहले हियाँ। देख, रोज रोज एक नया नया ब्रांड पियत रहत। तू साले कोनो काम के ना, नहीं घर में बैठी रहा। फिर तोहरे सनक सवार भाई, देख ले हैं इनका। देख लिन का, अब कितना कमात हो सोचा, रोज नया नया ठंडा पियत, आज स्ट्रिंग, कबो ठंडा, कबो कांच वाला, कबो उठा वाला। और तू, तू कौनो काम के ना नहीं किया। अरे यार भैया, का मारत है, एमा मारे वाली कौन बात है यार? अरे इनके रुपया है पिए त हमरे ना बनना पिए। हाँ तो तू कमाना, कुछ देख के सीखा। का सीखी यार, बतावत हा तू। चल। हाँ भैया, अरे हाँ, सुना पहले। का बा यार? उहाँ मांगे जाए जानता है, एको घर छोड़े ना। साले आईफोन ले, आईफोन। घाटा ना होए के चाही। अरे तो का भा, उनके मर्जी यार, वो कमाता अपने ताई लीन है का हमरे तोहरे ताई यार? सुनो, तो काटब हम बता देता ही। केथा कटबे आए, बता, बता। अरे तू कमा धमा, घर में बैठा रहा। तैं थोड़ा शांत हो गया। केतना शांत होई, तू चला जा हियाँ से, खोपड़ी ना खराब करे, बता देते ही। जब आवत है घर में झगड़ा लगवा देते हैं। थोड़ा काम के डीलिंग चलती है भैया, शांत रहा। काम के डीलिंग ना, हियाँ से भाग पहले, भाग हियाँ से। ससुर के नाती, जब अउबे जौन आटे दोनों भाई में झगड़ा लगवा देबे, मार खाई हम। तो भैया यार, हम कहती कमाता काहे ना यार, कमा यार, काहे झगड़वा होई? काहे कमाई? हमार मर्जी, हमार मन, चाहे कमाई चाहे ना कमाई, तू के होता कहे वाला? हम काहे का, हमका कौन जरूरत ही नहीं है, हमका लगता 10-20 रुपये जौन है तोरे। हमरे एको रुपये ना, नहीं, भाग जा, बता देते हुआ, आज के बाद ये दुआरे दिखाया ना, नहीं मार मार तो हाथ गोड़ तोड़ दे, बता देते हैं। ना कमा जाबे तो चापे जात रहबे, तू जात तो ये। जात आग ना मारी तो का भाई हम। ससुर के नाती आई जइहे जौन आटे रोज पहुँचे रहिहे, जैसे एक्के दुआर देख ले हैं।